मेहरारू से गएन 500 लेहे। अरे यार। अरे चला, लमकाए भाटक ना, गोलकाए भाटक, अब लिट्टी खाया चोखा। अरे मनोज भा, का बताएं, 15 मेहरारू झिल्ली दे हैं क्या? और दे दे 1000 रुपया। अब तू झोलवा ना लेके आया है। ए भाई, महाराज। का हो? हाँ? ई बतावा, और का बताई, हमरे नैहरे में पड़ा है बियाह, आ हमरे गटई में पहिने कुछु ना आया है, का हम ये छूछ गटई लेके जाबे? का करी, कौनो जुगाड़ बतावा फिर। आ कौन जुगाड़ बताई, नया साल आइन है। देखते कौनो जुगाड़ लगौते तो। जुगाड़ का न हो, नवा साल के चला जाए, कौनो चंदा उंदा लगा लीन जाए, चंदा मांग लीन जाए कि नया साल कहाँ बाटी चोखा होए सबका, सबके हुआँ में 1-1 हजार रुपये सबसे मांगा जाए और होइ जाए तो तोका गटई बनवाए दे, जुतिया बनाई दे। सही कहा। हैं? सही कहा। अब चला जाए, ये चंदा बटोर लीन जाए। ऐसा है, तू जा। हाँ। हम मेहरारू होइके जाब तो ना उचित है। मनई कहिहैं कि दुनिया में ई ना देखे ही कि मनई मेहरारू चंदा मांगत ही। मनसेधू होइके तू जाबे, ज्यादा उचित रहे। और एक आध जने केहू देखा पा यार दोस्त लिया ले, और लिया के चला जा। लेकिन उहू तो देख परे यार दोस्तवा का। अरे, कह देबे उनका द्या, उन्हीं लेहे जाया। जब लइके अउबे तो कह देबे करे चलत ही घर आया। ठीक है। हाँ। ई जुगाड़ सही बताए। ठीक है। अब चल। जा। हाँ, जात ही चंदा मांगब, तोहरे गटई बनवाउब। हाँ, हमरे गटई के अगर ना बनवावे, तो एका जान ले, नैहरे ना गए, तो तोहार खोपड़ी हम फोड़ब, अब की ठीक है। तू हमका हारे रहे बनवावे का। अब आज तक का बनवाए ना पाया अभी आज। ना बनवाए। चलता ही चंदा, तोहरे गटई बनवा दे। जा, ठीक। जाता ही चंदा पर मांगे हम। ठीक है, जा। हाँ, चला घर देखा, कुछ करा, चलता ही। बताई, लगे चलता ही, कुछ निकाल ये ना होते। हाँ हो। हाँ, का भा भाई? हाँ। का होता है? कुछ ना, यहाँ लकड़िया में कया हम किया धइ दी, कुछ तापक निकाल ली, जौन चीरे ला यहाँ चीर के धइ दी, खाना साना बनवाई के। लेकिन यहाँ पिन, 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 पिन लगाए रहा थी। सही है। कहा तही? हाँ, बोला। अरे, अब की नया साल पर कुछ होए, होए? अरे, का होए? जौन कहा उहे करी। अरे, लिट्टी चोखा या कुछ कई दिन जाए प्रोग्राम। करवाते नहीं, का करे क्या है? अरे, तो का बिना देखे आप, हाँ। कुछ डोलत गया लकड़िया। कुछ पैसा वैसा व्यवस्था देबे तबे तो होए। लिट्टी चोखा करवाओ तो कौनो तगड़ा प्रोग्राम करवावा। हाँ, तो ये पैसवा जैसे बटुरे वही हिसाब से कीन जाए। कितना दी, 100 दी, 200? 100-200 में काम ना चले। देखा, हे, लकड़िया सही से आहे ना। 100-200 में ना काम चले क्या? तो? वाह, एक एक घरे। अरे तो का हुआ, विदेश से माल मंगवावत हा कि 1-1 हजार रुपया लेबे? अरे कायदे लिट्टी चोखा बनवावत हा। लिट्टी चोखा ना कीन जाए फिर। हाँ। हाँ, 1-1 हजार रुपया अगर कर जाए, पहले थोड़ देखत ही, अगर ज्यादा बटुर जाए चंदा, हाँ। तो तगड़ा प्रोग्राम हो। दारू सारू व्यवस्था रहे। दारू वारू की व्यवस्था रहे, हर चीज की व्यवस्था रहे। हर एक चीज का। हाँ। चला, जब यह बात है, लेकिन दारू साथे और कुछ व्यवस्था देखे रहे। और का? अरे, अपने हिसाब से समझ ले, कितना दी तोका? अरे, 1000 रुपये दे। हाँ, ले भाई, ई है, 1000 है, गिन ले का। हाँ, 1000 है। हाँ। लेकिन व्यवस्था नए साल पे भी तगड़ा हो चाहिए। हाँ, तगड़ा होए। हाँ। हाँ। देखें गाँव वाले सब ना। हाँ, देखें, जलाएं। हाँ। जे जे ना देखे रहे, हाँ। ओका का ना कीन जाए। हाँ, ठीक है, चला, हाँ, लकड़िया कल ही नहीं भाई, आ गई है, चाचा, ठीक है, ठीक है, चलते हैं। हाँ, हाँ, चला, हाँ। एक मुर्गा फंसाए दी, 1000 का जुगाड़ होइ गया। चलता है, एक मुर्गा और हलाल करी थे। अल्लाह देखा। राजमत भाई। का हो? सलाम। सलाम। और? ठीक है। कस पानी नहीं भरत है? अरे पानी के जरूरत ना लागत का तो नहीं। ठंडी में कहाँ पानी के जरूरत नहीं, लागत गोरू भैंस के पियावे क्या है? हाँ, ये तो सही कहे। तो? कहा तही? हाँ। आए तोरे लगे। बतावा। अरे अब की नया साल का कुछ होए? का होए? बेटवा होई गे, बिटिया होई गे, और का हो? अरे, अब की कौनो प्रोग्राम होए कि ना? प्रोग्राम करवइया? हाँ, नए साल का। अच्छा, तो करते ना। अरे, बिना पैसा वैसा कैसे होए? तो पैसा ना बा? चंदा लगाए ही। हाँ। हैं? अब मिथुनो के लगे गर है, मिथुनो देहेन है। हाँ। तुहूँ दे देबे, तगड़ा प्रोग्राम होइ जाए। का दे दे? पैसवा। हाँ, ना पहले लेवा करा। हाँ, पैसवा। चला ठीक है भाई, जहाँ सबको देता हम दे देब जौन होए। जवन ना है, कम से कम 1000 रुपया। 1000? हाँ। तो कौन प्रोग्राम वो रखे हैं? तगड़ा प्रोग्राम कीन जाए। हाँ। हाँ। ठीक है भाई, ले ले 1000। हाँ। तगड़ा के है? हाँ, तगड़ा करब। हाँ। ले, बताया कम परे तो और दे। ठीक है। हाँ, तगड़ा के है खूब। हाँ, खूब तगड़ा करब। खूब बड़वार। हाँ, खूब बड़वार। हाँ। इतना बड़ा। इतना बड़ा का आवा सारी? बड़वार प्रोग्राम कहते हैं कि इतना बड़ा देखा। अरे गोझा सोहारी की बात करत रहे। अरे यार, तो जौन नसीब है कि जेहन के लगे जात है, उहै देत है। खटाखट निकरी आवत है। चल, दे दे ये का, इतना जुगाड़ हो गया है। का करत गया है? आ देखत ना यार, मुँह तोड़त है, इतना कहाँ तोड़ दे। टूटते नहीं। यार, टूट गयो। टूट गयो। हाँ, ले। का कहा है हो? कहा तही? जुगाड़ तो होत बा, जेहन के लगे जाते, खूब खटाखट देता। सही में? हाँ। तब फिर का बात है, एके मतलब अब की हमका मंगलसूत्रवा बनी जाए। हाँ। चला ठीक है, कितना जुगाड़ भाई? अरे। कहा त है? हाँ। कौन गोली देत हा कि इतना पैसा जल्दी जल्दी खटाखट मिले? सब खटाखट देहे जात हैं। अब कहे बढ़िया सब देहे जात एके हैं। मतलब मंतर मारे जात हैं। हाँ। तगड़ा वाला। हाँ, तगड़ा वाला मारे जात है। अब या 6000 रुपया बटोर लिही। तब फिर हमका अब की मंगलसूत्र तय है बन जाए। हाँ। हाँ। हाँ, ले, और एक रखा, अबे और जात ही। जा, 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 पूरा गाँव में घूम लेहा। उनके जौन यहाँ वो बड़की चाची हरे ना, हाँ, हाँ, हाँ। उनके सब हियाँ चला जाया। ठीक है। हाँ, पूरा गाँव घूम ले, एको घर छूटे के ना चाही। लेकिन एका भेद हमइन तुहिन जानी। अरे, एका तू टेंशन जिन ले, उतने बारे तो हम काफी है। हाँ, तो बस वह हम जाइए। हाँ, तू जा, हम तनिक अरमुदो तोड़ ले जात ही। अब बस करा, चलन। खुशी के मारा तो ठिकाना पावत यहाँ मंगलसूत्र। अरे, अब यहाँ लग्गी बहाए, चलता ही घरे। हाँ, चला, चला। अरमुद जाए बेड़ है। हाँ। चला। का माई? का? का होता है? का होता है, बदरी बुनी में इहे बैठक परब है और का होता है? हाँ माई, सही है। कहा तई माई? हाँ। अब की नया साल का प्रोग्राम बाटे। हाँ। और चंदा लागा है। हाँ। 1000 रुपया लाग है, चंदा सब देता है। अच्छा। तुहूँ तो द्या। ई बतावा हाँ। कि तू हमका देबा कि हम कहाँ से तोहका देई? देखा माई, अब चंदा लाग बा ना, 1000 दे पाबू, सब 1000 दे, तू 500 द्या, लेकिन द्या माई। माई, पैसवा द्या तू। कहाँ से देई हम भैया? तोहरे बेटौनु के लगे हम फोन केहे रहे ही। कहेन माई कहाँ देहे ही? और माई से पैसा मांग लेहा। कहेन ढेर ना, 500 है, लेकिन माई से मांग लेहा, दे देंगी। तो तू द्या माई 500। ले, 500। हाँ माई, जाता ही माई? जा। हाँ, और आऊ नया साल कहाँ प्रोग्राम बहुत तगड़ा है। अच्छा। हाँ। खुश रहा भैया। माई तोहरे लगे आए हैं। का बात है भैया? माई अब की नया साल कहाँ प्रोग्राम कीन है। अच्छा भैया। और पैसा चंदा चाही। अब का बताई भैया, चंदा तो ठीके कहा था, हम यह बात कल बासे तैयारी है। देखा माई, सब देत हैं और 1000 रुपया चंदा लागा है, द्या। अब चला भैया, कौनो जुगाड़ करब, देब जरूर है। हाँ माई, द्या, अबहीं देब, सब बटुरत है। माई जा ले आवा द्या। चला भैया, ठीक है। हाँ। दे देत ही बात, हमहू बहुत खर्चे। नहीं द्या। ले भैया, खर्चा सब बहुत है, मऊ जहाँ बात तैयारी है। हाँ माई, खर्चा तो है ही है, अब इहो एक साल भर एक त्योहार आटे, कई दिन जाता है। चलो भैया, ठीक है। हाँ, चली माई? चलो भैया। पलागी। खुश रहो भैया। ये सारे साँड़ जवन आटे, इतनी पियरा मटर बोए है, लेकिन सब नाश कई देत हैं। इतना रोहे रहा, लेकिन सारे तोड़ के का जानी कौन चला जात हैं। का भैया, जय राम। जय राम, का हो कमलेश? हाँ भैया। का हाल है? ठीक है, कैसे का बहुत रून्हा कौन था? केस तू ठंडिया में चल पड़े? ठंडिया में चल पड़े, आए तोहरे लगे। केथक बतावा? अबकी नया साल कहाँ कुछ होए? का होए हो? अरे प्रोग्राम कीन जाता है। अरे कौन प्रोग्राम करता है भैया, हमरे लगे आया है तू? चंदा। चंदा? हाँ, चंदा। अरे यार, चंदा लगा के प्रोग्राम करबे? तगड़ा प्रोग्राम होत बा, कुल सब देता है। तो कौन प्रोग्राम करता है भैया? अब पैसा जौने हिसाब से उतर गए, खूब कायदे से चाहिए कि दूसरे गाँव वाले जान जाए कि हाँ, मौघरिया महा कुछ भा। चला ठीक है, चंदवा दीन जाए यार। कितना लाग है चंदवा? 1000। 1000? हाँ। देखा भाई, भाई पैसा ना आए बा, तो प्रोग्रामवा कौने दिन है, 1 तारीख का? हाँ, हाँ। तो अभी तो 3-4 दिन समय है, चला जौन आटे हम तोका लास्ट 31 दिसंबर का दे देबे। भैया देखा, ऐसा है कि अब इकट्ठा करब, हाँ। वही हिसाब से चला ठीक है, हमरे व्यवस्था होए, हम तोका जौन आटे बोला के दे देबे। कुछ हो तो द्या। चला। कोशिश, हम आशा कई कि और ज्यादा चला रहे हैं। चला ठीक है। 2000 ले, न हो 2000 तो तू हजारे रुपये द्या, लेकिन द्या। और सोचे रहे कि 4-5 हजार रुपया उनसे ठेला। चला यह बा भैया, 1000 रुपया ले ले, जानता है, ले। तो 1000 देता है। हाँ। और ऐसा क्या है, बड़वार है, कमाता है। अबहीं ना बा भैया, देखा अगर होए कुछ तो, अगर कम उम पड़े बताया, हम फिर तोका दे देबा। हाँ, तो और दे दे। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ, ये ठीक है। ठीक है। चलिए फिर। ठीक, ठीक। जय राम। जय राम। आए यही फूंसत ही। चलते ही ना घर देखी थे। का हो भैया? ए दुलहिन, बाटू? ए यार, चिल्लाता है। का हुआ बड़काऊ? अरे, द्या तुहूँ। का देई बड़काऊ? ये चौंकत गया। अरे, का बोलत हा? तनिक होश में बोला। चंदा मांगत ही। चंदा मांगत त चंदा के नाव पहिले ले लेबा कर। नींद को गोली खाए चला है का? चला होइए, ऐसा कर। आओ, ले आवा द्या। 1000 रुपया लाग गया है। 1000 रुपया लाग गया है। हाँ। तो ई बतावा, तू चंदा मांग के प्रोग्राम करबे? अरे बड़का ज्ञानी यहाँ, तो अपने घरे अपने कमाहिस करा, तो जानी तू प्रोग्राम करता है नया साल का। सब देता है, सब करता है, सबके सहयोग से होता है। जहिया दूसरे गाँव वाले जलाएं, यह बड़े यार इतना बड़ा प्रोग्राम रख रहा है। अच्छा, तो पूरा गाँव मध्य के है? हाँ, गाँव मध्य के है। तो का बनवाउबे? का खाबू? आए भैया, जब गाँव मध्य के हम का खाबे? आए गाँव मध्य के प्रोग्राम तू रखे यहाँ। समोसा, समोसा, नमकीन, उ लमका, लमका जौन रहत ना पिए वाला, जो सोडा, लिम्का, लिम्का, लिम्का। नाव सही से लेवा करा, बताए देता ही। आ नाहीं तो बड़काऊ ठीकौ न परे, बताए देता ही। अपन जबान संभाल ले हा। उहै लमका, लिम्का, लिम्का। ना। हम लावा दे आई। आ नाहीं कौनो ना, तोहका ऐसे पाए जइहे ना, कौनो ऐसे और केहू के बोलबे ना, तोहका वहीं भीतरे में ऊ कुटान कुटिहे ना, कि तू चंदा मांगत मांगत तुहिन के चंदा बनाए देंगे। चला ठीक है। चला ठीक है, ये दे हम जाई। अरे भैया, खन के गाड़े यहाँ का, आउ तू दे तू जल्दी से। कहा तई बड़काऊ? हाँ। अब मालिक से हमरे ना लेहा पैसवा? कहेन तो जा, हमरे यहाँ मालकिन नहीं देंगी। अभी बतावा, हमरे लगे पैसा आहे ना, अब मालिक सारा पैसा धरे यहाँ, का देई हम तोहका? अब हमका भेजे यहाँ, अब तू द्या। अच्छा चला ठीक है, अब जब ना मानत हा तो भाई ढेर ना है, 500 रुपया बाटे, आ लइ ले, आ भाई और आगे पीछे लइ ले। चला ठीक है, चला 500 पाए ही। परेशानी हो रही है, बदरी करे यहाँ। कहाँ का वो? सुनत क्या है? का बा? वो जौन पैसवा दे रहे 1000 वो दिन लागे ना, हाँ। दजाई लाए के गेहूं में खाद मार दी, एकदम हरियर हो गया है। कहत ही? हाँ। 1000 ना है, 500 बची है। आ का कह दो पैसवा भैया? अब का कह जाए, आ रहन जो करियऊ वहाँ, हाँ। उन्हीं आ रहन चंदा मांगत रहन। हाँ। कहन 1000 चंदा द्या। हाँ। तो हमरे भाई हम कहे कि अब धरे यही, अब नहीं करतो ना बनत, जीव कटक गए हैं। हाँ। तो हम भैया मोर का काम करे, हम कहे ढेर न दे, 500 रुपया दे दी उनका। जे आए तू बिना हमसे पूछे सबका देते फिरबू, जे आए वही दे देबू तू। हमहू से 1000 लइ गए, ओकरे बाद तुहू से लइ गए। आय हो दादा, ये बतावा, सबका चूतिया बनाई गए। तो खुद सोचे चाही कि हाँ भैया रह गया, आई हैं तो हम उनसे पूछ के देब, नहीं उनसे भेजवा देब। मिले दे झरू नाती तो उनका बताई थे, ओकर दुआरे हम खड़ा ना हो देब, उनका डंडा लइके हम खेत के बहिया। चिन्हत रहू उनका, जे आए भौजी दे दे, भौजी दे देंगे। दुलहिन दइ दे, दुलहिन दइ देइहैं। अरे हम ना जानत रहे ओका दहिजरा के नाती इतना दोगला बाटे। आवत बताई, वो कबो देखाई है, लावा दे, बताई। लेके आई। ठीक है। लावा जल्दी। यही मर्जी है, दइ दे, दइ दे, इनका सबका बांटते फिरी। ले, 500 बचा है, और उ कर ले, फिर बाद में दीन जाए, का करी? जाए, चला उधार करवावा अब। तो हाँ, यह आदत हमका सही ना लागत। तो दहिजरा के नाती कहाँ एक करियंडवा? एका दहिजरा के नाती के अगर मिल गया ना, तो एका हम जौन गिराए काड़ब ना, ई कबो काड़ा ना, मेहरारू के हाथे लात खाई जाए ना, तो ई सारी जिंदगी याद करी। एका हम जान ले कि कौने कलर के है, तब आई कि हियाँ चोंच लड़ावत है दहिजरा। एका धई दे, समकिया दे, मार मारे यहाँ घरे मने करे छीट छीट मारे यहाँ जूठ जाए। का करती है? आ का करता ही, ये हमका ईंटवा समकिया दे, नहीं हम कीड़ा बिछी ओलियाई के बैठ गई हैं। हाँ। कहा तो मनोकामना पूरी होइगी। सही में? हाँ, हाँ, ये यार गए खरीद लाए की। देखी तो। देखा भाई, ये तो ले ही। हाँ हो, ठीक तो है। ठीक है? हाँ, कितने के मिली? 12,000 के यार। तब तो अब हम एके मतलब अपने भैया के बियाहे में पहिन के जा सकी थी। हाँ, हाँ, ले हो। अब रख ले। का हो, सबका उल्लू तो बनाए दीन गवा, आ जब अइहैं तो का कीन जाए? अब चली ससुरारी भाग के लिए, तोहे नैहरे। हाँ, सही कहा था। हैं? और वही जम के मनाए होए त्योहार। त्योहार। और जे अइहैं घरे मार दे ताला। ताला। और पउबे न करिहैं, देखित का करा। हाँ, अब चला जाए। हाँ, चला। हाँ, हाँ, चला अब। चली भैया, पहिन ले, अब आज पहिन के जाब नहीं। चली, आज नवा साल आटे, कुछ बनवाई उनवाई घरे मस्त, संझक जना आज मजा आई। कहाँ गऊ? का करती है? का करता है? कुछ ना। ओ, कहा तही आज नवा साल आटे। हाँ। आज कुछ बनावा संझक के, अच्छा प्रोग्राम करा, जना खाए पिए में मजा आवे बढ़िया। ना हो, फरा सरा बनाई डावा। कहत तो सही है, हाँ। मगर ई बतावा, का भा? आ जौन चंदवा मांग के लइके गा, हाँ? अरे तो ओकर ना याद है का? हमको भुला गया, भले याद करा दी, 1000 हमसे लइ गया, 500 तोहसे लइ गया। तो 1500 जब लइ गया, हाँ? हाँ। आ जा दवा का हो मिथुन? हाँ, हाँ। का करता है? कुछ नहीं यार, वो हम भुला गए यार, बनवा अरे, कहा था यार? हाँ? चलबे भंडरवा में है? हाँ, हाँ, उहे बतावत रही थी। का कहत रहू तू? कहत रहे हैं कि जा, आ दवाई खाया, हाँ। 1500 रुपया ले आ, कौनो मजाक करे यहाँ। हाँ, सही है। आ जाया, दू चार छह लिट्टी पन्नी दे देत है। हाँ। आ गठिया के ले आया, हमहू खा ले। हाँ, ये सही है। सही करने में जानता है। अरे यार, तू 1500 दे आ, हो सकत हमरे दे हुए घर हम। हाँ, पन्नी लावत है। चला, नाही तो खतम हो गए। नाही यार, चलता ही, हमका का पता, हम तो भुला गए, हम सोचे फरा सरा आज बने। दत्त है बोला कर, देखता है, मायूस लइ गए 1500। मायूस लइ गया? और का? भैया। वाह, देखा ना। ले, पकड़ा, पन्नी चोरा जल्दी डाल ले चली। आ देखे ना पाओ चाचा, तू लइके आया ना हो। का हो? आ गठिया ले हटा अपनो खाबे, मेहररुओ खीसा लगौबे। अरे यार, पैसो ज्यादा लेहे हमसे, 1500 लेहे हैं। अच्छा, पैसे देहे आई बरे मेहररुओ खीसा ले। हाँ। हाँ, तलवा मार के आ चला चुप्पे से निकल ले। हाँ। जना ऐसा है आवे तो पउबे न करे। हाँ। ताला मार दी नहीं। हाँ। अब अइहैं, यही देखिए बड़कवा भंडारा खइहैं। हाँ, आओ, चला जा, भाग चला जा। देखिए कैसे झूठ हो जाई, मुड़े पे हाथ धइ के रोवत की चला जात जाई अपने अपने घरे। हाँ, आओ, चला जाए। चला। हाँ। हाँ यार, पहुँचे वाला घर है। ए यार। देखा था, हाँ? हाँ यार, लागत है तगड़ा प्रोग्राम है। मारे लकड़ी लकड़ी गिरी है, फरतो रहन वा। हाँ। लगी भंडरवा कहत रहन हुए, देख। देखा तो हम मनई है। अरे, वो देखा था बगीवन तो मनइये नहीं देखा था, खाली है का एकदम। हाँ यार, ई तो लगता घर व्यवस्था कैले हैं का, लगता मुर्गा दारू के हैं, लगता लिट्टी चोखा कैले का कहत रहन। चला देखा जाए घरा। आवा घर देखी जाए। कहाँ से हो? अरे वाह, देखो रे दादा रे दादा। कहाँ गए? अरे यार, मोरे रमवा। का बाबू? गए 1500 रुपया भयवा हमार। ए, ले चला एक ठी बोरा। तोरे तो मेहरारू पकड़ा दी झिल्ली के, हमहू के लिट्टी चोखवा ले आया। का लटकत बा कमलेश भा, गजब चूतिया बना, अगर मिल गए न भाई, तो उनका हम जोन कड़ान काढ़ब। जैसे धान कूटे का। का हो मिथुन? हमहू से भाई चंदवा लेहन, हमरे मेहररुओ से गहन 500 लेहन। अरे यार, तो तोहार 1500 केतना जने गौना भसत देहन एक एक हजार। का हो, मत बकर बकर लगाए हैं। अरे भैया, जोन वो एक एक हजार देखा, वाह चंदा देखा। ले। अरे हो, आज तो यार 1 तारीख है, में ताला लागा है। हाँ, ओकर पता ही नहीं ना सारे हमसे कहाँ। चला। 1500 रुपये लइ गए, कहीं और बड़का लिट्टी चोखा पैसा देत रहा, चला, लमकाए भाटक ना, गोलकाए भाटक, अब लिट्टी। 1000 रुपया। अब तू झोलवा ना लेके आया है? झोलवा कहाँ ले आए? अगर मिल गए इन कमलेश ना, तो उनका चमड़ी निकोल दे। बस भाई, मिले एका बस। जान ले। बस चला। चला, आवा, चली। चला, आवे दे उनका, आवे दे। घरे तो वहीं है, कब हो? हाँ। एमे लोह भरवाइ दे, आ नाही लकिटिया जाए पचक, आ हम पहिन न पाउब चारों दिन। अरे, एहमा लोहा जे भराइ देब, तो केतना वजन होइ जाए, निहुर जाबू। अरे, लोहा, लोह, लोह एमे भरा जात है। सोनार के देबे तो भर देइहे, कौन सोनार दिहिस, कौन दोगला रहा न कि एमे कुछ भरे ना आया है। ऐसे तोका पकड़ा दिहिस, आ तू अनहर झटकउआ ऐसे लेके चला आवत है। हमका का पता, का हम पहिरत ही, हम जानत ही। चल ले आवा, जात ही, फिर हम भराइ के ले आई थे बहुत। ओका दइ देबू, भर दे। चला, बताइ दे, हाँ। ठीक है। दहिजरा के नाती के हाँ जुट जाए ले यहाँ। मैं का बताई, मैं लोहा भरा जा ससुर। गजब है, क्या कही? टमाटर ये रखवा देता गिरी, हम मनई ना मिलत रहन, तो साथ करो। ए, आया बा खेतवा में, आवा। चलो, चलो। आवा। अरे यार, तू तो ठेल दिए था ढकरवा में। लिट्टी चोखा बेलवैया है ना? ये ऐसा है, दो तीन जने से गिरबो न करे। हाँ? हाँ। गिरे नहीं? ना, ये कर रहा जाए। गिर जाए यार, मनई ना जांगर चोरावत है, लिट्टी चोखा के नेवता पाया तो पेले बिना दौड़ा गया है। अरे तो का करी भाई? अरे, अरे, नहीं। एका खींच के आवा लपटिया। मनो, मनो, हाँ। वाह, देखा, देखा। तू लागत है, कमलेश खान लागत है, पेशाब करना। हाँ देखा। यार, वाह, सोझे बात देखा। बस, बस, बस। चला। इनका पेशाब करना, इसे पीछे से पकड़ा। शांति से बोला जी। पेशाबो लाग गया ससुर। बस, बस, सही। ई बतावा, अब इतना गाढ़े से हमहू सबे रखे रहे, हमहू सबे मेहरारू क मंगलसूत्र बनाई, काने के, तो हो रहे इतने मेहरारू। ए, हाँ, बस, ए, भाई महाराज, ए भाई महाराज, ए भाई महाराज, ए भाई, बस करा, बस करा, बस, ए भाई, ए भाई, अरे, पैसा, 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 ए भाई, मार पकड़ के खड़ा करा। लिट्टी चोखा, बस, बस, लिट्टी चोखा में तो दे। ए, अपना हाथ खड़ा करा। हाँ। अरे, हथवा टूट बा। उठ, जल्दी उठ। अरे, हथवा टूट बा। अपना भाई, भाई खड़ा करा, पकड़ के। हथवा पकड़ा। का सारे पकड़ के खड़ा अरे भाई, हथवा पकड़ के मार, हथवा टूट बा। उठ सारे। अरे राम हो। खड़ा कर। पैसा कब देबे तू, एका बता। हाँ, एका बताओ, पैसा कब देबे? ए भाई। बहुत रिसिलाग रही तब इतना तोहका पेले। ए भाई। एका लइ चलते बेच के हम पैसा वसूलब। नाहीं भाई। हाँ। अब भाई बेचबे एका। हाँ। पूरा पउबे न भाई, आधे तीहा पउबे, सोनार है नु। हाँ, हाँ। हैं? तोहार सब पैसा हम सब केहू का हाथ जोड़त ही भाई, सबके पैसा हम कमाए, कमाए पैसवा देबे कब तू? भैया, कमाए, कमाए चंदवा मांगे तो चला आया लपर लपर कह के नहीं। बहुत ज्यादा जरूरी रहल, इज्जत मामला रहल। अरे तू सारे ई बतावा, तोहार मेहरारू को तो भाग जात रही, मंगलसूत्र बरे, औते वैसे हमसे सबे से कहते, "भैया हमार मेहरारू रिसियान है, भाग जात के है, एठी मंगलसूत्र पावत के है, 2-4 हजार दे, ओका मंगलसूत्र मांगत के है, ओका बनवा के दे दी।" अपन तो लगा, पकड़ा बुजुरी के, हमारा पैसा मिल जाए, चाहे नहीं तो। हाँ, झूठ बोले का जरूरत है, तो ओकर लिट्टी चोखा व्यवस्था करा। कहत के है, भंडारा करब, और बड़ा प्रोग्राम। चार मनई आवत है, गंजा आवत है, का हो, ई बतावा, जब तू हमसे पैसवा 1000 लेके पकड़िए के लगा, तो हमरे मेहरारू के लगा तू का करे गया 500 रुपया दे है? कम पात रहन भैया। कैसे? हाँ, कम पात रहन भाई। हाँ, तो सुना, हाँ। ए, हमसे मांगेन 1000 रुपये दिन, कहन, "भैया, तू बड़वार मनई है, हमका और 5000 दे दे।" 5000 लइ गएन, बतावा। हाँ। ए भाई, ई बताओ तो सारे, कितने के है मंगलसूत्र? अरे भाई, एक 12,000 खरीदे ही। ए, मतलब गौना से 12,000 पे ले। हाँ। 12,000 जो मार तू पैसा इज्जत के साथ 24,000 का ख्यालो क्या? दे दे। दे दे भाई। 24,000। हाँ, गलती होई गई, अब हम तोहार सबके कमाए, कमाए दे दे। 24,000 रुपया लागे। चला होगा। और नाही तो जौन प्लान पेलब की। ना देब, अगर तोहार काम भरे हो गया, हाथ हो बनाई दे, हाँ। हाथ हो चला गया। नहीं, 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 बार बार बनाई दे हैं। हाँ, बनवाया है इनके। सारे पेले। आज मतलब गुना ये लेके आए हुए रहा, तो का हम जौनी जगह डाला, बेलक के तुहू का जनबे। अरे राम। ये देख के बताए से।